अरे, अरे, शांत रह जा हो तू सब के। अरे, पहले मिठाई, माइये करतब सीखे हउ अपने, पहले मिठाइये हेरत हू। के बात बताई? हाँ। माई इतना बीमार है, उठी नहीं पावत है। का होई के हमरे माई के? पता नहीं का बाबा, खानवा नहीं खाते, उठी नहीं पावत है। अरे, तबे भैया हमार कहत रहन, माई बहुत बीमार बा। अच्छा, तो ये बताओ। बिट्टी घरे हैं, हॉस्पिटल हैं? घरे हैं। माई घरे हैं? हाँ। अच्छा। ये बताओ, कहीं रहबू? अरे, त ई उनकर बड़कू जनक बेटउआ हन का? हाँ। इतना बड़ा होइ गएन? हाँ। अरे, बड़े दिना पावत है ना, चीन्ह नाई पाए जानो। चला, माई के लगे जल्दी चली। अच्छा, तू बड़के भैया के बिटिया हऊ? हाँ। अच्छा, चला, चला देखी माई हमार कहाँ बा, पहले इतना बीमार बा, बच जा। ए, धीरे चला। आई मुड़वा तोप ले, भौजी होई ना कहीं कि ये मौत नहीं आई। मिठाई उठाई ले आई हूँ। हाँ। माई तबीयत बहुत खराब होता। चला, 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 जल्दी, चला, जल्दी चला। घर में माई के कतौ गई नहीं? घर ही है। अच्छा, चला, चला, चल, चला, हॉस्पिटल। कल हमरे के सब चौकीदार जाए। अरे, तू सब छुछ मछरई है का भैया? अच्छा, जल्दी, जल्दी चला। चला, त माई गिर पड़ी। अब माई के हमरे तबीयत खराब बा, हमहू टेंशन बा। तब जितना तू सब वहीं अपने महतारिया भी जात गा है, जल्दी, मारा। जल्दी, दौड़, दौड़, ऐसे चला सब जा। आवत हो सब। ए, माई, भुगा गई, भुगा गई। लड़कियां मन ना एकदम भी महतारिया भी गा है, जवन हउवै। कमाई। ए, माई, माई, भुगा गई, भुगा गई, भुगा का भैया? भुगा गई। आ गई? हाँ। पाँव लागी माई। खुश रहा बिटिया। अरे माई। ए, माई। और माई? हाँ बिटिया, और माई? पूछा तू। हाँ। अरे माई, इन्हन दोनों लड़कियन अपने वही महतरिये गा हन। इन्हन जान तू हमसे काउ कहेन, हाँ? हाँ। कहाँ, अरे माई बहुत बीमार बाटे जवन हो गई। बीमार और तो बाटी है। हाँ, इहव कहै, उहव कहै। कहै कि माई बहुत बीमार है, बल्कि पूछे हॉस्पिटल है। अरे का बहिनी? अरे मिठाई ये खा ले तू एकदम ना नहीं है। जाए बिटिया, छोड़ दे, जाए। ये महतारी ना कुछ माचर बाई, जाए देखत नाई बिटिया, हो। मिठाई का मांगत है? कहत रहे ना, तेनहन हमर माई जिगरई हमार रस्तवा में फूले लगा। कहे माई बहुत बीमार है, तो बल्कि पूछे है हॉस्पिटल है कि कहाँ है। तेनहन दोनों मिला कहे कि नहीं हॉस्पिटल नहीं है, घर में सोई है, उठ बैठ नहीं पावत है। माई तो ठीक है? ठीक है, देखा तो बुखार भा बाटे, ये डॉक्टर ये तो आए हैं। भैयवन कबो बताए ना कि माई इतना बीमार बा। घबरा जाबू एकदम से ना। जेरा बहुत दिन से लाग रहा, तोहार दामाद जवन हउ परव चला गए ना। अच्छे। हाँ, परव चला गए त अपने नंदियउ आई हैं। अच्छे, तब हाँ। आई हो तू। हम कहे बहिनी रहा, अब ओनहु चट्ठे लड़किया पड़किया हैं, त हमहू बनवे खियावे पर ठंडी में परेशान हो जाई। त हम कहे बहिनी अब चार दिन रहा अपन संभारा, अब हम कहे भौजी ओजी हबे कि ही चली हमहू एक आध महीना बैठ के अपन। केहू ना आई है। अरे मोरी माँ, कहाँ गई माई सब? गई न अपने नैहरे का लइके। त लड़कियन के के बनवा खियावत है? लड़किया अपने हथवा इहे कच्चा कोर बने खाए लेते हैं। वो एक ठे बड़की बिटिया बा ना, मझिलकी। उहे बाय कई पतोहिया ना। कवन पतोहिया? अरे मझिलकी, बड़की कुल बाटी हाँ, भैया। त अलगे बा, तू बनवा खियावत होए ना तो है। अरे अलगे हो चाहे बिलगे हो, एक अरे घर में बाटे, निकले चाहत रहा ना दीदी, यही पानी ओनी दे दे। अरे जी निकले है कहीं। कि तब माई पानी ओनी तो लियावे चाहत रहा, मान ला। हाँ, आवा, आवत है, बोला, हाँ। बोला आवत है। कहाँ बाटू बहिनी? केवड़िया बंद बाटे। ए बहिनी, कहाँ हऊ हो दुलहिन? का? आई पानी वानी लेता तू, तोहार के दीदी आई है। कवन दीदी? अरे वह कहाँ बोलत बा? अकेले तो बाटिन है। अरे भौजी, पानी वानी लियावा हो, हम आ गए। अबे हम खाना खात हई। तो रिश्तेदार आ जाए, ऐसे कहीं हम खाना खाते आई हैं? जाई, हमरे घरा का आल बा। ए माई, जानत हो, जय दिना बाऊ, तय दिना आवत जात है। नहीं, ओकरे बाद हमहू छोड़ देबै। बस, अब बड़ी करू है। ना इनका से पानी पियब, ना दाना, हमें ना चाहे कुछ। सही बात, का जरूरत बाटे? अब इहे तो बा, बतावा, कहत है इनकी खाना खात है। अरे, वो घमंडी बा, वो बड़ी। ए माई रे, हम तोसे कुछ बात करवैया है, इन्हें लड़कन बताई देते हैं ना। नाही, लड़के वाला हे भाई के तू जा हो, जा। जा जवन हउए। आए रहे न माई, तोहार दामाद गएन है, कहाँ अम्मा के 10,000 रुपया दे दो हो। कहाँ हम कहे, कहाँ भैया ये कमाते नाई, तोहू तो नहीं बिटिया हऊ, तोहू तो बेटवई भऊ, जाए के माई कुछ दे दे खर्चा पानी। तुहे हम लेके आए माई देवई, अब हम रुकब ना। वो तो लड़कवन के सुनावे के मारी कहे, जही महतरियन से बताई, बुआ एक महीना रही, उन्हन के पहले जर जात है, त हम रहब ना, हम चली जात है। हला तू पैसा अपन हम पैसा धरब कहाँ बहिनी, जब पुछियन के दिए, कैसे बताओ हम? ए माई, धाई धू कतौ, देखाऊ खाऊ जिन जानू। हला, एमन बात 10,000 रुपया बा जानू। धाई देबै बिटिया। हाँ। चला ना खर्चा, फिर आप तोहन दे देबै है। नहीं माई, तोहई बिन देत हई, हम खर्चा कहीं आऊ जानू। अब यही बिन हम आए रहे। ए बुआ, मिठाइया निकाल था का? चुराई लो। ए बुआ, मिठाइया निकाल था का? अरे बिट्टी मिठाई, अरे दुकनिया बंद रही सवेरे। और का दिन तोके? कुछ ना है बिटिया, आज दुकान ना खोली रही। इतना लाड़ी के वहाँ कुल मिठाइये भी लगा रहा है। ऐसा ना लड़कियाँ हाँ। अरे जा तूने माई का पैकेट बिस्कुट लिया दे। बुआ how लिया ना सकतू। ऐसे चार मनई बेइज्जत अच्छा, कर तू हमें देखे रे। बिटिया हो, तब आवा करा थे, ऐसे ही थोड़ा ही है, लेके कुछ आ जाए। अरे माई, बड़ा सबेर रहा, नहीं तो हम लेके आई होई, तब सबेरे सबेरे कहाँ पाई? पर्स दिखावटी लिया है, न मिठाई, न टॉफी, कुछ भी ना लिया। जाए के कोई बेइज्जती नहीं करे के। बड़ा मिठाई खाए हो महतारी, तहार एक लोटा पानी लेके निकली नाई, मिठाई खाए को, कुल खाए को, तो आई हमार पर्स झूल है। एक लोटा पानी लेके निकले के चाहत रहे ना। जाए बिटिया, चला, चल, अच्छा, चला, चला माई, चली तब। हाँ, चला। कुछ तो खिया के दे। नहीं, ना, बता दो। हाँ, चला, चला, वो दुकानिया बिस्कुट देवाई दी, चला जा। का कहू है इनका? चला, बिस्कुट देवाई दी दुकानिया, चला। बिस्कुट देवावे। चला, उठा। चला, चला माई। चला, उठा बिटिया। माई, हम तहा तब, ई तो एक बहाना रहा कि हमार माई बीमार बाटे। हम बताई तो सब जान जाते हैं। अरे भाई, कैसे का बिट्टी? चला। अरे, वही माई। वही महतारिया के ऊपर गई है। जौन कुल महतारिया की है, बा, वही ऊपर। चला। अब माई आवा। चल, चल, चला बिटिया, चल।